यार, हमरे घरे वाले एकदम डिस्टर्ब कइ दिहे हैं बे, परेशान कइ दिहे हैं एकदम, हमका मारे हैं। अरे यार, परेशान कइ दिहे हैं, गुस्सात का है, ई बतावा, परदेस चले क तैयार होइ गया है? हाँ। कुछ पता है कैसे चला जात है, कैसे अब जैसे सब जात हैं परदेस, वैसे हमहूँ तोहूँ चलब परदेस, और कैसे चलब बे? अरे तो सब कैसे जात हैं यार? यार, सब कैसे जात हैं, ऐसने घरे से बैग लेके निकलत हैं, ऐसने जात हैं। क्या हाथी घोड़ा रहत है का? चला, ऐसे चलत रह भाई। परदेस कहाँ बा यार? चलत था भाई, याद गए यार, अपने जने। कहा तई चली पहलवान दादा, गोड़ धइ लीन जाए। हाँ ना, अब चलत था भाई, अब का मालूम कब आवा जाए कि ना हो जाए। और का, आवा गोड़ धइ ले। हाँ। धइ ले हो जाए, यहीं से लगे चला जाए। हाँ, अरे यार, लगे चल गोड़ धर बा कि ये धइ ले बा। जब आए हैं इतनी दूर तो गोड़ धइ चल। और का? का हो ललऊ कलऊ भैया? एक पहलवान दादा बुलावता है का बे? नहीं बे। हाँ? नहीं, एक ही बुलावता है। हियाँ आवा हो भैया, हियाँ आवा, ललऊ कलऊ। कहाँ बैग वैग ले जाता भैया, हियाँ आवा। बुलावत है ना? आवा, चली देखी चली? क्या बात है। का बा भैया? कहाँ जाता भैया ई सब? परदेस जाते, परदेस। कौन परदेस? कई परदेस होत का भैया? अरे भैया, परदेस, कई परदेस होत है, कैसे जाबे? हम तो एक ही परदेस जानत रहे। अच्छा। हम सोचे परदेस होत है, वहीं सब कमात ही जात ही। हाँ, ढेर पैसा। सब कमा जाती, घरे वाले भगाए दी ना। अच्छा, अच्छा। हाँ, जा पैसा कमा के लावा। रोज रोज चिल्लात ही, उबिया गए है चिल्लाहट से भैया। तो कैसे जाबे? कैसे जाई बतावा? इहो नहीं पता है का? कबो परदेस गवई ना, एक कहाँ से पता रहे? ओहो। का भा? कौन परदेस जाता है का बतावा? कौन परदेस में पैसा मिले? हैं? पैसा कौने परदेस में कमावा जात? अरे पैसा बम्बई, दिल्ली, बहुत परदेस है। बम्बई भेज देते हैं, हुआँ बढ़िया पैसा कमाई। तो ऐसे करा, जाया रेलवे स्टेशन। ई का हुआ? ई कहाँ बा? भैया, ई अटे रेलगाड़ी जहाँ आवत है। रेलगाड़ी? हाँ, हाँ, ई का हुआ? परदेस जाबे जो रेलगाड़ी। रेला की जात है। हैं? हाँ। नहीं, नहीं भैया, जाबे टिकट काउंटर पे टिकट लेबे ना। टिकट का होत है? टिकट ऐसे दे भैया, पैसा ले, टिकट दे। हाँ। ओकरे बाद लेबे टिकट। हाँ। ओकरे बाद टिकट लेके बैठे रहे। हाँ, कहाँ? रेलगड़िया आए हुई स्टेशनवा पर। रेलगाड़ी का होत बे? हम तो देखे अरे भैया, ट्रेन, ट्रेन। ट्रेन, ट्रेन कहाँ होत है? रेलवे स्टेशन पे जब जाबे। कैसे पता चले ये ट्रेन में आया? हम सब तो देखे ना ही। देखे ना, टिकटवा ले लेबे ना। हाँ। तो बैठे रहबे और ट्रेनिया आए। हाँ, अपने आप आवत हाँ, हाँ, ट्रेनिया अपने आप आए, निचवा से पानी फेंकत रहे, ऊपर से धुआं। समझ जाए, उहे ट्रेन ये। बीच में हम सब बैठब का? भैया, तू बैठ ले ना टिकट लेके, ना तोहरे जगह ये दूसर के बैठ जाए। बिना टिकट के ना जाते। ना भैया, टिकट ले ले। अरे भैया, अरे भैया, पकड़ा जाबे ना भैया। हाँ। तब मालूम चल जाए। असल में का जात है परदेस। कबो शहर गा ना आए है। ना गा ना आए, पहले टिकट ले जाए की। तू गा भैया, कहाँ परदेस? अरे भैया, हम परदेस में रहबे करी थी। पैसा कमान रहे हैं। बहुत यार। चलिए, हम सब, हम सब जाए ना, लेट अरे भैया, हाँ, जा टिकट ले ले। हाँ, टिकट रेलगाड़ी है, बैठ ले। भाई, एक बात याद रखे, जैसे जैसे बताए हैं। ठीक है। याद रहे ना, ठीक है, चला। जाना भैया। हाँ। चलत है, ये हम कल आता है परदेस आए, बहुत दूर आवा, चली चाय पी ली। पी ले वो चाय, चाय ना। गटाई एकदम झुराई गया है। हाँ, चल बैठ ले। ए भैया, दूध चाय दे जा। का भैया, कहाँ गया? ई का हुआ था? कबे, काहे के चोरावत है बे मोबाइलिया, हैं? मार, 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 मार। पुलिस बुला, पुलिस, पुलिस, पुलिस बुला। पुलिस बुला सारे के। ये सारे मोबाइल चोरावत है, हाँ? रुको यार, सारे के। अरे, मोबाइल काहे चोरावत है बे? रुक, पुलिस बुलावत है। हाँ। रुक। बैठा, बैठा, यहीं बैठा, बैठा। सारे। मोबाइल चुरावत है? ना भैया, मोबाइल ना चुराई। का करत रहे? का करत रहे फिर? हमरे जेबन से काहे निकाले फिर मोबाइल के? हाँ? कमाए जाते हैं। बुला, बुला, पुलिस बुला। रुक जा, पुलिस बुलाओ। कौन नंबर लगा, पुलिस बुलाओ। लगा। कमा कहाँ, कमाई निकल गया। अरे, मोबाइल चुरावे, हाँ? हाँ? जी मारे भैया, अब यो सारे मार। मार सारे, सबके मार सारे के। अरे सारे, मार सारे के। रुक जा, पुलिस, पुलिस, ला पुलिस बुलाओ, पुलिस, फोन लगाओ, फोन लगाओ सारे के। हाँ, यहाँ सारे, यहाँ चाय पिया, यहाँ चोरी करे आई यहाँ। चाहिए ना पिए भैया। चाहिए ना, पर मोबाइल ये चोरा इसका है फिर। अरे भैया, मोबाइल आटे ही। हाँ, मोबाइल है, मोबाइल है। पता रहा मोबाइल। पकड़े, तू फोन लगाओ, फोन लगाओ, फोन लगाओ, लगाओ, सारे चंदन लेके चला। कहाँ जात रहे रे तुरंत? हाँ? परदेस जात रहे। लगाओ, लगाओ। ये करता परदेस जाके, चोरी कर, रुक जा। अरे फोन लगावत ही। रुक जा, भाई, बुलाओ, लगाओ। ना, ना, तो चोरी सारे चाय पिए आ गया हियाँ। तू सब जने सारे चोर कहाँ कहे बे? कहाँ घरा कहाँ है तुन्हन के? थाना ले चल, बताए तो बस है। हाँ, हेलो साहब, कहाँ पहुँचा है? दू चार चोर पकड़े सारे, मोबाइल चुरावत रहे, चाय पिए के बहाना इन्हन। हाँ, आवे तो ही नर्मदा चौराहा पे, दोनों मिले पकड़े ही। हाँ, वही जल्दी तो। आवत हैं। तो ओका दोनों जने सारे बताई थे, जोन मोबाइल चुरावा थे ना। भैया। ना भैया, अब ना होए। ऐसे ना होए। कैसे ना? ले जाइए, सारे आज हमार चोरावा तक कल केहू और भी चोरावा। मोबाइल चुरावा तो समय, हाँ? हमका ना पता रहा मोबाइल है भैया। सारे तो पड़े हैं का रे एकदम। इस दुकान पे जब आओ तब भीड़ लगी रहती है। आज देखना ही पड़ेगा क्या हुआ। यहाँ साहेब आ, यहाँ पकड़े ही साहेब। हैं? पकड़े ही। काहे मार रहे उसको? अरे साहब, दोनों मिले चोर हैं सारे। चोर हैं? हाँ, अच्छा, बैठ के चाय पियत रहे, तो मोबाइल चुराइ लेन सारे। मोबाइल चुरा बाटे? Yes, yes. Mobile जोन ले बाटे, वापस कइ दे। No, no. बहुत मार खाबे। Very good, very good. छोड़ो, इन लोगों को छोड़ो, ये वेरी गुड बोल रहे हैं। खड़े हो, खड़े हो, खड़े हो जल्दी से। इधर लग, इधर लग। उसका फोन दे, जिसका चोरी। फोन दे पहले। लग रहा है, लग रहा है, हाँ? फोन दे पहले उसका। नहीं तो इतना मारेंगे, ले चलेंगे थाने तुम लोगों को। ए दुकानदार, अपने दुकान पे ज्यादा भीड़ मत लगाना, हाँ? यहाँ पे लोग चोरी करते हैं, यही समोसा काट के चोरी कराते हो। और तुम लोग कहाँ जा रहे हो बे? जाते ही साहब परदेस। कमाए जाते हैं साहब। कमाए जाता है, दूसरे फोन चोरी कैसे? नहीं साहब, वो निकल, निकल, ये बहुत फोन दे ओकर निकाल के देख ले। नहीं दे साहब। मोबाइल अपना पाए हो? हाँ सर, पाए हैं सर। चल बैग उठा अपना, निकल इधर से भाग के। जाते ही साहब। साला चोरी करता है, भाग, भाग, नहीं थाने पे ले जाके बहुत मार मारेंगे, निकल इधर से। साला दुनिया भर के चोर इधर ही आ जाते हैं।